ना रहा, खर्चा के ना रहा, हाँ? हमरी महतारी तू जौन ते उ लगावत का, उनके सुध साखा ना रहा, हाँ? उनके सुध साखा ना रहा। कहाँ रहा 20,000? कहाँ रहा? का भा? कहाँ रहन, कहाँ? जौन माई क देहे रहे दवाई करे, उहे याद धरे रहे। ए, जौन होते। चला बे, तनी दवाइया खा, ओकरे बाद फिर जैसे होए, डॉक्टर जौन देखाओ फिर। बैठ माई। का मिली दवाइया? हाँ, मिली है। का कुछ बताइस डॉक्टर? अरे बता, बताई। अब दवाई देहे यहाँ। हाँ। 4-5 रोज के कहन खाए, अब उसी आराम हुई जाए। ठीक है, इनके पेटे में कहे से न करे का, जौन ते जाँच कराइ ले पहले, और हो सकत है कि कुछ अंदर बीमारी होए पेटे में। अच्छा। तो हम कहे ठीक है, कहने हम बताइस, कहे कि हम थोड़ा खर्चा लागे 15-20 हजार रुपया। हम कहे ठीक है डॉक्टर साहब, अब कुछ जुगाड़ कर लेई, तो ओकर बाद जौन ते करी। ठीक है, जा, पानी उनी ले आवा। अरे, हम पानी पिया। अब माई का कहा थी, ई दवाइया खाए त ना? हाँ, देखा आराम हो। आराम होए, न होए ना, फिर 4-5 रोज के बाद कुछ पैसों को जुगाड़ कर ली, फिर लग चली। मान ला केस होए, केस नाही, केस बतावें, मान ला ऑपरेशन ऑपरेशन करे के पड़ा, हैं? यहाँ तो बिना तो पैसा तो का होए? नहीं माई, तू टेंशन जिन ले, हम जुगाड़ करब, तोहका बिल्कुल दिक्कत न हो पाए, समझू कि नहीं? ठीक है? ठीक है। हाँ। ले माई, दवाइया खा लिया। दवाइया खाए रही, हाँ। अब संझा की खाबे, एक दिन ना खाबे। अच्छा, पी ले फिर पानी पी ले तुम। का हाली हाली खाबे? नहीं, अब ना खा दे, तुम इसको। खाना चला खा लिया। नहीं भूखे, चलो न पेट में तकलीफ बा। जा बिटिया खाइ ला तू, हम ना खाब। चलो ठीक है, फिर आराम कर लावा दवाइया खाई। हाँ, ला दवाइया। लेट जा। कहाँ दीदी, दिन भर रात हुआ बैठा तनी से। अरे, ये तो बेटवा घामे रखे रहे, जा रखे रहे। के भैया बूढ़ा के मुँह लग गए रहे। दवाई कर रहे हैं, बीड़े तो बैठी है बूढ़ा, पेट पिरात है। और का हुआ? का जानी पेट ओट पिरात है मार, खाए हुए ना, नहीं खाई ना। जाए तो का वही उनका पैर जाभी होता है, खाबे करी है का है। चले, अल्ट्रासाउंड कराए बा, चले 15-20 हजार रुपये फूंके उन्हें पीछे। अरे लागे थे ये पैसा काबू में झूठ ये है। चले का तो कर्जा ऋण काढ़े, उनके दवाई करावे। फिर ओका भरा। अब भराइन के परे का अब। देखत गया भैया कितना दिन आए हो, बैठा हाँ, का वहीं पैदा हुई घर में। वैसे भैया हाँ, भैया कम ना, इनका जाके मन ना कहा छोड़ के। हाँ, माई सही बात है, माई छोड़ के जाइए ना तो कहाँ से खर्चा आटे? हाँ, वो तो इनका थोड़ा समझ में आ, जा करावे, यहाँ मन का करे गए हमका। तो कहीं ना सब तू ही जा, चला जा कमा। का कही जब उनके खुद ना समझ में आया कोनो चीज, कारण माई दवाई करावे के हम कहाँ जाब? लइने करावा कि बेकार जा कराएंगे, जहाँ से उनके मन का, अपन आदमी का करेंगे। छोड़ा, जब अपने मने करिए तो करे दिया। तो करे, अब उनके बेटवा है, उनके माई है, वही जाने, वही जाने। सही है। हम बोल दी तो हम बोलबे जिन करा, कुछ करे दे जौन मन करे। ये बात हम कुछ बोलबो ना करे, कहीं चाहे वो चाहे जिन हो, जाए करावे अपन जहाँ मन करे। चाहे कर्जा काढ़े, चाहे जहाँ मन कहे तहाँ से लावे। ये चूल्हो में बैठ के कर्जा काढ़ लेंगे तो कैसे भर लेबे? भरिए अपन का हमका भरे के, कहाँ जौन के इच्छा करे, वैसे बूढ़ा हुआ ना। हाँ, बिड़े बिड़े बैठी रहती, वह हार गया है। बूढ़ा तोरे सही है ना, दिन भी कुछ करे ना कुछ, जैसे का तो पेट पिराता है, का तो गोड़ पिराता है, का तो मूड़ पिराता है, जीव भी आए रहती है हमारे तो। बूढ़ी कहा दीदी कुछ कला ही हुआ है, जानती है, हाँ? का जानी हो, हमरे सामने का तो कहीं एका पिराता है, का तो एका मीजा, का तो कम जीव भी आई हमारे। मीजत रहा तू का तू? अब का करी ना मीजी? चुप रह तू, मीजत नहीं, खूनत रह। वैसे चिल्लाए का आदत या बुढ़ापा के। जा दीदी, जौन करतो कर। जा, इधर कर, हाँ, धोवे जात रहे हैं। कहाँ गए सब? है ये। कहाँ गए रहू माई? ऐसे टहर गए हैं। अब आहे आराम? अबे तो आराम बाटे, जे रतिया से रहा ऐसे तो जानी। चला ठीक है, आराम रहे माई। हाँ। हे है ना, ई 20,000 रुपये बा। अच्छा। एका धई द्या आपन, और ओकरे बाद जौन, ताकि एका हम 4-6 रोज के बाद चली, तो जना हमका हेरे के न होए, हम अपने दोस्त से जौन आटे कहे, तो बेचारा जना देस, हम कहे, "भैया, तोका हम कैसे भी जौन आटे हम तोका महीने 2 महीने में दे देब, नहीं जाबो तो हम भेज देबे।" हाँ? ठीक है। ठीक है? ठीक है। हाँ। जा, हमरे बिना रुपया ना, इनका बुढ़ंचा के ना दवाई के रुपया कर्जा गाड़ जाता हेर के। दवाई करवाई घबरा जी। अपने चक्कर में। ले जाई, ले जाई। हाँ? ले जाई। हाँ, हाँ, जा। कहाँ धरबे करी? अभी घरवा में धई देत है, का कही? धरा झोला में पैसा, कहा पैसा आज हम हटाऊ। कौनो चक्कर में कहा इलाज हम कराउब खूब। ये महत्ता जब बिसरे दूसरे ही पा। माई, अब तो आराम है? हाँ भैया, है आराम। चला ठीक है, अब जैसे भी हो, एक दाँव डॉक्टर से बतला ली, उनका बता दी कि दवाई से तो आराम है। हेलो, हाँ डॉक्टर साहब नमस्कार। अरे हम ई कहत रहे दवाइये तो आप जौन देहे रहेन, माई का है आराम अबहीं? अच्छा। अरे उ तो देखौबे करब, यही के मारा हम पैसो वैसो के जुगाड़ कइ लेहे ही। हाँ, 15-20 हजार रुपये के जुगाड़ कहे ही साहेब। अरे ठीक है, अब जौन लागे और देखा जाए फिर। ठीक, हाँ। अरे अब जौन कुछ भी निकरे, उ तो अल्ट्रासाउंड होए, ओकरे बाद फिर जौन आटे। हाँ, हाँ। ठीक है, ठीक है साहब। ठीक, लेकिन आप तनिक जौन टे, मतलब, लिख के दे देइहें तो ज्यादा बढ़िया रहे ना। अच्छा, अच्छा। ठीक है, जौन दिन जाए के रहे, वो दिन हम आ जाए। ठीक है, नमस्कार सर। डॉक्टर साहब कहा था, मतलब, उहे कहे उनकी कि आप पर्ची लिख के एक ठे दे देइहें ना, तो उसी बढ़िया रहे। कहें ठीक है, जौन दिन जाए लगा, चला आया, लिख के दे दिया। ठीक है माई, तू आराम करा। अभी पैसा धरब अपने लगे। लाइके इनका पैसा देहे, हमारी इनका बहुत कुछ होइ गई, हम कुछ ना है। 1 रुपया हमरे लगे लाए, ना न जरूरत पड़े पर। के फोन आई है। चल, हट जाऊ, हम। हेलो, नमस्ते। और का होता है? बस सब ठीक है, अपन बताओ भैया। बढ़िया बात है सब। हाँ, नहीं बाबू कहन ना। हाँ, हाँ। कहन फोन लगाओ तो पैसे चाहत रहनी है, 30-40 हजार। अच्छा। हाँ, कहन उहे बुआ के लगे फोन लगाओ तो अपने। चलो ठीक है, फिर 20 हजार तक का बाटे। हाँ। हाँ, और कई देब देखा। चलो ठीक है, हाँ, फिर और बताओ फिर जैसे। ठीक है, ठीक है, हम फोन करके तोका बताओ। ठीक है, 20 हजार बा, अगर 20 हजार की जरूरत हो तो लइ जा। ठीक है, चलो पूरा हो गया, ज्यादा ठीक है। चलो ठीक है, फिर देखा हम करब कतौ जुगाड़। ठीक है। चलो ठीक है फिर। फोन के यहाँ पैसे कहाँ चला आवे, लइ जाए, दइ दे, 20 हजार और कइ दी कटस तब। आवे तो बेंसी कही। अरे कुछ खाना वाना बनाया है कि नहीं? खाना बना है, कहा थी कुछ बात कहनी है तोसे। बतावा। हमका पैसा चाहत रहन है। हाँ, तो लइ ले जौन 100, 200, 500 चाहे। 100, 200 ना चाही। हाँ। हमका 15-20 हजार चाही। 15-20 हजार? देखत कि हम माई के बरे, दवाई के बरे हम कर्जा काढ़ के लावत है, तोका 15-20 हजार रुपये कहाँ देबे? पैसा वैसा ना है, समझ गयो कि ना? फालतू जौन ते दिमाग खराब करत हो। माई बिना कर्जा काट के ला देता, हम मांगत है, हमरे बिना पैसा नाहीं ना। फालतू जिन बोलू, समझ गयो कि ना? फालतू जिन बोलू, से पैसा मांगत, ये करत है, कर्जा काट के लावत है माई बिना। और मोर लकड़ी बा, चीर ना सकते हैं। कहत है? का बा? जाए का है माई के देखावे। हाँ। मतलब डॉक्टर के लगे, हो सकत है जौन ऑपरेशन फपरेशन, खाना वाना बनाए द्या जल्दी। हाँ। तो फिर जाई आज जौन माई को कर दी, देखा अब के जाने एडमिट करे तो एडमिट कर देबे। तो का अपन मुँह लग जेबे कि माई का है? काहे? काहे का? पैसवा? अब पैसवा माई के देहे ही। माई के मर मरता, माई बिटिया के अपने मर मरती हैं। माई के देहे पैसा, सब पैसा दे दी बिटिया का। चुप, फालतू बोलत हूँ। हाँ, चुप, डांटत है। तू का जानब्या? अब बताऊ हमका तू कहानी। हाँ, कहानी बतावत नहीं, जा पूछा अपने माई के, पता लागे वही। ठीक है, उनका कहानी बतावत है बहुत। तू माई के मयान रहत है जब देखा तब। अब माई तो है बिटिया के एकदम धधान रही है, झुमका बनवावत गए उनका बिटिया। हम उनके बरे परेशान है कि हम इलाज करावे बरे, हम कहाँ कहाँ पैसा हेर के लावत है, तो बिटिया के जौन ते इतनो नहीं उनके दिमाग काम करते। नहीं, उनका वही बिटिया प्यारी बा उनका। चला जाते ही पूछे। जा पूछा, अब पता लागे बूढ़ा के। हमरे बिना कौनो चीज मजाल ना कि हमका बिना कुछ बनवा चुनवा दे, पायल टूट रहे हो ना, माई बिना बहुत। जा बनवा लावा दवाई, माई करावा खूब दवाई, देखा मजा आए खूब। हेलो। हाँ माई, नमस्ते। खुशी रह भाई, का हाल है? सब ठीक है, अपन बताओ माई। हमहू भले है, यहाँ आराम। हाँ। और का होता? का होता है, बैठी ही। और भैया भौजी हरे कैसे हैं? हाँ, सब भैया भौजी हरे, सब भले हैं। का दवाई? हाँ। झुमका बनवावत है। आई बिटिया, पैसा होए बनवा ले, कौनो बात ना है, अच्छी बात या चीज या बनवत या बनाई ले। माई, ए माई। भाई। उ का कहा थी, तोहार उ करे क्या है, तो पैसवा? धरे ही भाई। रखा फोन पहले, जा लावा पैसा। जा लावा पैसा। ए, हाल यह है। तो पैसा दे, ते जौन ते कुल हम तो इनके बरे परेशान ही। का बा पैसवा? झोलवा में धरे रहे, नाही न बेटवा, ओ हमा। माई, झूठ जिन बोलू, समझ गयो ना? बेटवा, हम बिल्कुल झूठ नाहीं बोलता है, हम वही में धरे रहे। तू दवाई के लिए आया तो हम झूठ बोलब? बिटिया के देत क्या जौन आटे, तो हम तोहरे बरे मरता ही, तो तू बिटिया बरे मरती क्या जौन? नाही बेटवा, हम दवाई के पैसा बिटिया के ना देन भैया, हम नाही देन। फोनवा में कही है कि माई बनवावत है झुमका, तो हम कहा बिटिया पैसा होए बनवा ल्या। हाँ। आ देन ना बेटवा हम। हम जौन अटे हेर हेर, जौन त कैसो कहाँ कहाँ से उकर के हम तोहरे उठा बरे कि तू बीमार यहाँ, तोहार इलाज कराई, और तू आ यहाँ जौन अटे उकर यहाँ बिना मतलब का। नहीं बेटवा, हम देन ना भैया। अरे हम इस पागल यही की। पागल नहीं, जही जौन मन कहे तौन करा, समझ गयो कि ना? अरे हम का बताई? तो का भैया पैसवा फिर? अब वही झोलवा में धाई दीन है। बहुत बयान है, माई क लाग देन, हमका दे होतन तो हम ना रखी सिर। अरे हमहिन दे दे होई, हमहिन दे होई, थाना ले धाई दे, हमार सुधि नहीं है। सुसाखा ना रखता का लगी उधर, हमरे ऊपर विश्वास है ना तो का? भैया हम झोलम धरे रहे। का झोलवा खा ली पैसवा? मुँह से हम काट डाए होई। घर में रहे हमका दे तो हम घर में ना रख दे होई। झोलम पैसा रखा जाता है। हम झोला में पैसा धरे रहे। आज कौनो नई बात न होए, हम जब पाई तो हम धर दे। कर्जा ऋण काट के ले आए, तो झोला में पैसा रखे रही, का जानी का होई के पैसा, मुँह से उस काट के हम बहाए दे होई तो। हमका ना दे सके, हो वैसे बहुत नीक है, वैसे तू रहा। अब सुदिनिया हमार ना के एक दिन वही झोला में डाल दी। हम तो परेशान होत ही, आ जौन आटे बिटिया के पैसे देती हैं, कहती हैं गायब होइ गए पैसे। का बा, देख लिहा ना? का बताई हम, इलाज तो करउबे करब। चल कम से कम देख तो लिहा, पैसा तू हमका ना दे पाया है। अरे हम जब इलाज करावे कहा माई के तो तोका कथा बरे पैसा दे दी। माई के इलाज करावे का पैसवा खाई ली, का हमका दे दे हो जात? हम पैसवा ना रखी, हमरे ऊपर तो विश्वास है ना केहू के माई पूत के। अब कुछ भी हो, महतारी है, उनका इलाज हमका करावे के है। तो करावा महतारी के इलाज। हाँ, समझे कि नहीं? लाया माई क दइ देहा कर्जा काढ़ के। हमका तो कुछ समझ में ना करते हैं। अब पछोर बना दे, बांध देत है। भैया कह दे जा, पेराई लिया आवा। ए भैया। हाँ माई। पियरवा बने पछोर दे ही, बांध दे ई बोरिया में, जा पेराई लिया आवा। ठीक है, अबहीं आवत है, तब जाई। जा। ठीक है। पियरत रखी है, जाई बोलाइ दी उनका, लइया बेच लें, बेच के लावे पैसा हमका दइ दे, थोड़ बहुत पैसा ऐसे इकट्ठा करके उनका दइ दे। जाई बोलाइ आई पहले। का हो चाची? का तई भैया? चलो दे दे, हमार पियरा बेचे के रही है। कितनी है? अरे यहाँ जौन होए, बांध के रखे, ले जा बेच के बा। चलो। जा, बेचवा दे बेटवा। ए, का पहले बेचिए तनी बा। बाकी पहले रेट ओट पूछ ले, ओकरे बाद फिर और ये है बे। साइकिलिया कहाँ बा? वो साइकिलिया खड़ी है, ले लिया। चला, हम पकड़े रही, तू लाद ले, हमसे उठते ना है वजन में। जा, पता लग जाए का रेट है। लग जाए धीरे धीरे, ऐसन पता होइ जाए रेटवो। चार पाँच बोरा जौन रखी बा घर में, उहे बेच देब त पैसवा होइ जाए, दइ देब भतीजऊ कहत रहन 40,000, उनका फोन कइके। माई, अरे का जानी कहाँ गई, कहीं पियरा बनाए यही, पता नहीं कहाँ गई। का भैया? माई? का? ऊ का कहा थी, कहाँ बा पियरवा? यही बोरा में धरे रहे भैया, पियरवा बनाई के बांध के। तो कहाँ बा? हियाँ तो कुछ हइये ना है ना। हम का बताई? हाँ? हम इस पगलान यही बांध के, पियरा बनाई के बांध के धई के तोहका बताई के हम डोली गए कि भैया पियरवा पेराई लियाया। तो होए का गई? अब बेटवा जौन हम कहत हई उ भाई साहब। माई, अब तोहार दिमाग काम ओम ना करता है, समझ गयो कि ना? ऐसे लग गयो पैसा भाई, तू का जानी का होई गया, ऐसे पियरा भाई आवत है, कहत क्या, का जानी का होई गया, होए का के पियरवा हम पूछत है। अरे बेटवा, पियरवा यहाँ से के कर दे, जब हमसे उतनी पियरा उठे, तू बतावा पहले। अब बतावा, का जानी का होई गे? अब हम का जानी का होई गे? हे भगवान। इनके का तो सुसाखा रहत कौनो चीज का। का भैया, हम तनी की चीजिया खोई दिन, तो तनी पियरा रही, वो हम उठबो न करता है। हे भगवान, हम का बताई, ऐसे रहे ना माई, तो हम छोड़ छाड़ के हियाँ से हम लियाए के इनका हम चला जाब कतौ, समझ गयो कि ना? वहीं रहब देसे परदेस में, रहू अपन अकेल, खूब बिटिया के देखू, और जौन मन कहे तौन किहू। अरे भैया, पियरवा हमसे जाए, कहाँ लेके जाब? कहाँ लेके जाब, कहाँ? पाउब न पाउब। हम तोहरे बिना परेशान है कि कौन तरह माई के इलाज कराई, यही के मारे हम गए ना परदेस, और तू जौन आते कतौ पियरा उ कहत यहाँ बने रहे तो होए का गवा? वह हाल यह है। इनका का तो दिमाग सही ना रहता है। कुछ नहीं, वह हाल यह है। नहीं, कहाँ इनका दिमाग का रहत हमेशा। इनके सुधिन साखा ना रहत। क्या ले पैसवा? कैसा पैसा हो? पियरा बेचे के है। करे? हाँ? हाँ। हमका बेटवा बोलत है। करे, ई बताओ। हम जात ही तो का? ये पियरा जौन टे ये बेचवावत क्या है? हाँ? खर्चा ना रहन तो का करी, चीनी ना रही। खर्चा ना रहा, खर्चा ना रहा, हाँ? हाँ? हमरी महतारी तो जौन टे उ लगावत क्या, उनके सुध साखा ना रहा, हाँ? उनके सुध साखा ना रहा। ये देखा हो लीला। ये लगते कागज लेते हैं। अब ओका का तू बोलत क्या? जा तू। ओका का बोलत क्या? यह करत क्या तू? हाँ? ये दिमाग खराब कर दे हैं। हे देखा हो, ये पियरा बेच ली और महतारी के हमरे जौन ते उल्टा चोर बनवत यहाँ। चाहिए चौका थे चार दिन ना चुकते हैं। फालतू जिन बोल ना है भाई, लाते लाते मारब तोका। बैठो। भैया खुश रहो। बस हो। ठीक है, का हाल है? बस बढ़िया है। जा बुआ, फिर पैसो ले आओ, 20,000 काम रहा बाबू का। 20,000? हाँ। फोन करके बताए रहे बुआ ना। हाँ। हम कहे 40,000 का, कहीं 40,000 ना हो पाए, 20,000 है। का रे? चलो ठीक है। कहाँ रहा 20,000? कहाँ रहा? का भा? कहाँ रहन, कहाँ? जौन माई क देहे रहे दवाई करे, उहे याद धरे रहे। ए, जौन हटे, तो तय हम ए भैया, जिन मारा, धरे रही, धरे रही, धरे। अरे माई, हम तोरे इलाज के बरे ला रहे हैं, हरामखोर, जौन तय पैसा चोराए के जौन तय करे, तोरे शर्म ना लाग? हम महतारी के इलाज के बिना पैसा कहाँ कहाँ से हेर के लावत ही, और तू चोराए के धइ लियो, तोरे शर्म ना लाग, हैं? का भा, काहे बहुत चिल्लात है तू सब? आए बतावा ले, हम माई का कहा थी दवाई के बरे, हम 20,000 रुपये धरे रही, माई के दे रहे, आ ये चोराए के जौन ते धइ लियो का? ए तरह बाटी। का बहिनी, तू इस तरह बाटी? बोलो, ये तो चली जाइए तू। इस तरह नहीं जानत रही। जा तू, तोका बुलावे ना गए रहे। तू तो दुआरे मोहारे जा, जा ना तू, हम कहते दिमाग जिन खराब कर, चली जाओ उठाई से। कौनो सामान पड़ा रहे, तू तो लेबू चट्टिनी वहाँ, हम तोका जानते ना रहे, नहीं बा। अरे मारा। एके आदत बहुत खराब ही है। के कहे माई बाप के दवाई करावे? हम कहत है तू जाबू तो धक्का मार के निकाले के पड़ेगी से। चोरी के सीने बकता ही कर दिया। जा, जा, तू जा, हटावा, जा, जा। आया ही तू। कुछ ना बिट्टी, ए जौन आटे माई के हम इलाज के बारे पैसा धरे रहे हैं 20,000 रुपया, इनका दे रहे, माई धइ दी झोरा मा। अरे ओका टाल लीजिए। हैं? हाँ, माई लगे तो मौका ना आ, हमका झूठे बतावत यहाँ कि बिटिया के दे दी माई झुमका तरकी बनवावे बरे। हम तो वैसे माई से बतलात रहे, का कहते माई हम झुमका बनवावत है। हाँ, तो हम कहत हैं कि ये कहीं भैया से कि बिटिया के दी झुमका बनवावत यहाँ, हम बिटिया दवाई के लिए चला, हमसे गलती हुई है, भतीज हमार मांगे रहन पैसा। हम खुद से बनवावत रहे ना, हम तो माई से बतलात रहे, फोनवा कटा ना रहा जब चिल्लात रहे माई का। हाँ। हाँ, सुनत रहे सब। चल। माई चिल्लात रहे, माई से वैसे ना बतलात रहे, हाल चाल पूछत रहे। भले की हुआ गयो, कुछ ना है। तोका भतीजे के देख रहा तो हमसे बतावे के रहा है। बताए तो तोसी, बताए जी। कहीं पैसा ना है ना। नहीं, मांग ले के रहन है। अरे यार, पैसा ना रहा तो कहाँ से हम देखत हा दवाई बरे जौन ते उ करता है ते कहानी का ना, कुछ ना, तोका मार के खदेड़ दे, घरे से रहा न दे। हमरी माई के इतना तबीयत खराब घरे में बाटे। चोरी ना करे के चाही बुआ। अरे यार, इनका जौन ते जब हम परेशानी में खुदे यही कुछ ना है, अब तोका हम ये मार के खदेड़ दे भाई। अब कहा तो चला गलती होई, ना करब ऐसे। उहे हाल ये है, ना करब ऐसे, ना करब ऐसे। अब कुछ ना, तू रहबू ना घरे में बस। जा, जा बेटवा, सबसे गलती होत है। जा, जा। जा दे भैया, जौन भवा तौन जा, भवा। जा, जा। अब सोच जिन मचावा। अब जौन त ऐसे करबू कबो काम? नाही कहत तो ही न करब, गलती होई गई अब। अब तो हमका कह दी हियाँ और केहू कैसे कहे होती, तो हियाँ मुड़ फुटौल हो जाता है। जान गया? नहीं तो हम तो जानते हैं कि बेटवा हमरे, पतोह हमरे। चला, अरे हो, भागा हियाँ से। हट जा तू आँखी के सामने से बस। माई यहाँ का कहते हैं, परेशान करत रही। जाते बुआ हम फिर। जा भैया, अब का बताई? जा बिट्टी घरे जा तू। दिमाग खराब कर दी।